बजे, 7:30 बजे रहबे। चला एक दूसरे के दुआरे। मैसवा ना मछवा दइ दे। बिड़िया पी लेई, धराई लेई, चला एक दूसरे के दुआरे। का हो, का चिल्लात है? अरे, कहत है, 3 दिन से लड़की देखे जाए चिल्लात है। हाँ। अब चले ओकरे जेकरे दुआरे चलबे, तो टाइम पहुँचबे, तो सेवा पानी होए। हमार मैसवा चुक गयो, ओकर बिड़िया कैसे धराई? और तू कहाँ जाता है? अरे, हम न जाब, कैसे होए? अरे, चला, वो छेना सेना मिले, कुछ आइटम मिले, खाबे। क्यों रे? और लड़किया देखा बचवा रे। ना मार। आन्हर भले दे हमें। तोका जाए जरूरी ना बाबू। अरे बचवा, आन्हर भले ही। तोका जाए ना, हमका परेशानी दिन अरे परेशानी ना है बचवा, पुरनिया हुआँ रहाई चाहे। और जब जाब तो हम जानत लड़किया हम दूरे रहे तबे देख लेबै। भले आन्हर रही, ऐसे जिन देखा। अरे तू देखबा कैसे बाबू? अरे ओकर आवाजिया जैसे बोले उतना आवाजिया ओकर चीर लेब, हमरे ऊंचाई कितनी बाटे, कितनी कई फीट बाटे। ना यार, तू जिन जा, चला। अरे चला। ना, ना, साइकिलिया कहाँ बा? साइकिलिया बा बेटवा, वही बैठाए चला हमें। चला, चला, जिद करता, उठा फिर उठा। हाँ, हाँ, चला, चला। अरे जुतवा कहाँ चला भैया, कौनी हो रही है? अरे कहाँ है बे? अरे भोसड़िया वाले, जुतवा हमार कहाँ गए? हटियो की तो कर का था बाबू? अरे जूता हेरात ही। ए, तेरा राजू है। भोसड़िया का पूरा तैयार है कि हमार जुतवा ना मिलत। ए बाबू। हाँ। ए यार राजू, जुतवा वो कटवा तेरा कहाँ लिया ना? अरे, पूरा जुतवा तो हेरात ही। ए, अब जुतवा। जुतवा जा बेटवा, जुतवा। ई तू अतिफाने है, वही का करबा भाई तू, है ना? क्यों रे? जा दे तू। अरे, हम ढेर सहारा रहा बेटवा। ये तूफाने है नौटंकी दुनिया में। कुछ ना, ऐसे सहारा दिए रहा करा बस। पहली है? हाँ, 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 अरे, बेटवा। का करे वो? सब पहले कहा यार, बस। अरे, उल्टा है। ये तो हमारा उल्टा सीधा ना दिखाता है, सब। पहले। अरे, वो सब थोड़ा जान पाई। खुला है एकदम झगस सा, पता वो देखा जाता, उल्टा पुल्टा जूता पहने था, धाई खटिए करे वो लिया था। अरे ला, बेटवा गोड़ बांध देता ही अब। अब का कहा था कि जूता पहने तो पहना उढ़ा रहा, बस बढ़िया रहे। चला, चला। रुका रहा। गलत है। हाँ। वो नौटंकी की है जिन। कुछ न हो नौटंकी बेटवा। नहीं तो हम वो लड़की फेल कर दे बाबू, बता दे तो का हम। अरे फेल तो कई देबा, मुला जब हमें जनिही जब नौटंकी करब तब ना, भले आन्हर रहे बेटवा, मुला केहू जान ही ना पाए। अब फेले कई देबे तो हमार बेटवा है बेटवा। अरे बाबू, कहाँ? इधर, इधर। हाँ, हाँ। और जूता है, अरे बेटवा, तोहरे लिए अच्छा ही करब हम, बुरा रच्चौ करब। और सुन ले। हाँ। केहू जान न पावे का। नाही, नाही, जनबे न करी बेटवा। हाँ। हाँ। चला। हो सका था कि तोहरे नाते हमारा उन व्यवस्था हो जाए। हाँ। क्यों रे? चला बेटवा, गाड़ी वाड़ी निकारा। का बाबू, गाड़ी चलवा, जितना मुर्गी ना उतना मसाला लग जाए रहा। अरे बेटवा, जब सब चीज भरा भरा बाटे है, तो साइकिल चलबा, बेइज्जत करउबे। नाही, साइकिल चलवा, आराम चला, चला, हाँ? चलवा, चला। अरे, गड़िया ले ले बेटवा, गड़िया ले ले। आवा है, बेइज्जत। चला बेटवा, चला। चला। अरे, साइकिलिया चलता है, हैं? और का? अरे, इतना भरा जरब हमरे, हाँ। गड़िया ले ले। अरे, वो चलता है साइकिली, तो उन्हन का कही? का कही? अरे, कहीं महा कंजूस बे। चला, यही चलता है। यही का चलबे? चला, चला, चला। चला, चला ले, हट, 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 हट। का करबा तू? हम साइकिल चलाऊ। अरे? बड़का गड़िया बा। जितना हटा। ए बाबू। हाँ। जितना साइकिल देखवारी न करबा, उतना जौन ऊपर पहुँचा देबा हमका। पहुँचाए का देब, गड़िया ला दे। नहीं, नहीं, ये पकड़े, पकड़े, चला। चला, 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 चला। चला, बेटवा। करे छोड़ दी कइल पढ़ाई, होला स्कूल बहुत लड़ाई। मन करे छोड़ दी कइल पढ़ाई, होला स्कूलिया में अरे, यार, चला बेटवा। धक्का कौनो कट्टा खींच लेले बा दुपट्टा, हमार जीवा डरा देले बा। तोरा अखिया के कजरा ये जान झगड़ा करा देले बा। तोरा अखिया धीरे धीरे चला बेटवा। का भा? अरे धीरे धीरे चला, जनता ही है तब ले जात है। अरे पैदल दौड़ा सरवा नहीं, गड़िया ले लिए होते, पैदल थक गए गोड़वा। पहुँच गए अब। पहुँच का गया है? आओ जल्दी। ऊंचे खाले जहाँ मर्जी ही कुदावत है। पहुँच गए बाबू। पहुँच गया बेटवा। साइकिल खड़ी कर दई है। अरे नाही, ले चला बेटवा, ले चला साइकिलिया। दे लगा अंधे के परचे। अंधा के परचे का बेटवा, कौनो उठाई ले गई। तो घर में ले चली। घर में ना है। हाँ, तो चला। अच्छा, अच्छा बेटवा, रुका, हमारी चला बेटवा। आगे सीढ़ी बा। अच्छा, अच्छा, ठीक बा, ठीक बेटवा। चढ़ा, उठा पैर। पैर उठा ले। हाँ। अब जूता ही निकाला। आए, जूतवा के उठा ले जाए बेटवा। ए, राजू है जो उठा ले जाए। रख, उतारा। अच्छा। हथवा छोड़ दे क्या? हाँ, हाँ, तना चढ़ी ले रे। तू जब मोहे भले ते। हाँ। गद्दा तो बिछावा बे। गद्दा ना, तोहका में सोफा सीट मंगाओ। हाँ, तब का? वही है, बिछा रहे। ए, कथरी बिछाए बाबा, बैठे। तो दे लागा परचे यहाँ पर। परचे का दे लागा? बीचों बीच बैठा है भाई। अच्छा, अच्छा। बैठे। अरे भैया, और का हाल चाल बा? ठीक भैया, ठीक बा। बाटा ठीक ठाक? हाँ, ठीक भैया। हथवा हट गया। हाँ भैया। और सब ठीक? हाँ, ठीक भैया, ठीक। रतौनी होत का? नहीं भैया, नींद आवत थोड़ा रही मरे। हाँ। अरे बैठे बैठे जरा झपकी ऐसा हो गई, एकदम नींद ऐसा हो गया। अच्छा, अच्छा, काफी टाइम होत का है? अरे घंटा, 2 घंटा हो गया। अच्छा, अच्छा। हाँ। पानी नहीं आया क्या हो? अब भाई कहाँ भाई, ये तू दिखाता ही नहीं आए। दिखाए का, हम ही यही अकेल खेती बाड़ी काम चलत रहा है। अच्छा, अच्छा भाई। बैठा रह जा, पानी हम लेके आवत है, ठीक बा? हाँ, ठीक भैया। वो का कहत है? हाँ? गुड़ जिन लिया, गुड़ा काढ़ा हो, दतवा कमजोर है। हाँ, का लिया हो? वो छेनवा वो लेता है, नरम रहे, वो पानी पी ले। अच्छा, अच्छा, छेना खाई है ये। अच्छा, लेके आवत है। छेना का मंगावत है? अरे खाए पानी पिए भी दे। चीनी मंगा दे, पड़पड़ावत रहा है, छेना खाए आई है बुढ़ऊ। अरे चीनी और छेना में ढेर फर्क बेटवा। हाँ, वो काम ज्यादा है, एकदम अन्हरे परचे देता है। अन्हरे परचे देत ही है। अब वो चला यार, हम तो अरे देखत रहे, हम तो घूम गए, वो हर का करी। चला चुप रहा, लिया और पानी लिया। ला भैया, ला। ले बाबू, पानी पिया। ला भैया, पानी ले। अरे, तनी बड़ी गिलास है ये अब तोहरे। अरे, गिलास है यार राजू, का मिट्टी पिटी ना है क्या? अरे नाही भाई, ये सामानवा इहे रहा, हम सोची गिलसिया यह है तनी बड़ी। चल, अने ऊपरा वाली है, ऊपरा वाली। ऊपरा वाली है, है? हाँ, हाँ। अच्छा। ई समझ में ना आवत कवन गिलास आए, ला भैया, ला, हमें पानी पिए। बाबू, यार एकदम अन्हरे परचे दे रहा है यार। अन्हरे परचे ना दे रहे हो बा। तो बाल्टी के हम सोचत रहे हथवा धोई ले जाए। छोटा गिलास ना चल रहा, छोट गिलास हो तो बाल्टा पकड़ता है, तो बेइज्जती करावता है, लड़की देखे आई है। बैठाया, भाई, नींद तो चल राजू, सारी दिमाग खराब कर दे यार, जब सारी है तू नौटंकी फैला दे यार। हम ना देखम, चला जाबे, मूड खराब कर। चला जाबे? अरे बेटवा, मन हमार गलती ना, बाल्टिया नहीं, अब बैठे बैठे नींद आ, पानी मुनी जा। छेनवा खाए, पानी पी ले। छेनवा? छेनवा कहाँ पे? लेके आवत हूँ, खड़ा रह। खड़ा रहे? यही विद्या भाई लिया के आया है? बाबू। हाँ तो। पानी पी ले। पानी पी ले। का हेरत है राजू? अरे बेटवा, छेनवा। छेनवा। यार, छेनवा ना, वैसे पी ले। वैसे पी ले? हाँ। अच्छा। ये भैया, पनिया पी ले, पनिया पी ले, छेनवा हम मंगाए ही आवत है, लड़की के पास कई ले, करे बाद तो हम राजू, अच्छा। छेनवा कहिए उठ के आओ जाए, लड़की के पास हो जाए। ठीक। हाँ, पी ले पहले। ठीक। हमार नौछिया बेटवा। का हो बाबू? नौछिया हमार का है? साइकिलिया तो ना रख दी है? नाही, नाही। का सारे आन्हर नहीं जा धरे है, एकदम न मुड़वा। अरे यार। एकदम अन्हरा एक परचे देता है। बुढ़ापा का जनता ही है, दिमाग थोड़ा बहुत बचवा। मार इज्जत ले लेता है। इज्जत ना ले लेता है। ए, मार मोड़ पे जा यार। का भैया, पानी वानी पिया? हाँ भाई, पनिया त पिए भाई। हाँ। लड़किया को देखावत, तली चलाए हो, टाइम होई के मजे। बहुत उतावला बात है। हाँ, हाँ। या भैया, तुमको बुलाई रही थी। बुलाओ, बुलाओ। लड़की आई बेटवा। हाँ बाबू। काउ काउ पहिने? का करबो, उतारबो का? उतारब का, वो कपड़ा पहिने तो ही समझ में आवत है ना का? जींस और टॉप। अरे बाप, अरे बाप। कि मऊ देखाव मिलावत है। प्यार पानी ज्यादा जिन टपकावा, समझा? पानी का टपकावत है ये? हाँ बेटा, कुछ पूछ ले। पूछ, तोहई पूछ बेटवा। अरे बाबू, है तोहई पूछा। पूछ का ले, तोहई पूछ लिया होता तो बढ़िया रहा। पूछा, पूछा, जल्दी चली घरे। अच्छा, अच्छा। का नाव है? आरोही। कहाँ ननिहाल है? खलोई। कई बहिनी हऊ? दुई। अच्छा, अच्छा। उमर केतनी है? 20 साल। 20 साल। ठीक बा, ठीक। तोहई पसंद बेटवा? अब तोहका पसंद, हमहू पसंद। अरे राखई तोहई बाटे कि हमई राखई? अब हम कैसे नहीं जाए जब तोहका जौन बाटे पसंद बा कि नहीं बतावा। पसंद बटबई की। पसंद बा? हाँ, हाँ। पूरी तरह से? हाँ, हाँ। देख लिए बेटवा नीचे ऊपर। है तो उम्र 20 साल, हमार 25 साल। अरे चले, तोहार 20 ना रहे चाहत रहा। हाँ। हाँ, ठीक, उतना लड़की चलत है। तो चला घरे ना हो, बताओ, फैसला कर लेब तब बताओ। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। हमहू देखा हुआ बेटवा। देखता ना। अरे, हथवा पकड़ावा। पकड़ा दे तो उसके बाद थोड़े। हाँ, ठीक बा यार। हाँ। हाँ यार। ये का फाने है राजू? अरे, रुकी बेटवा, देखाई दे। बराबर जानता ही है। रखबा। तो हाल भला हो यार, तुम्हारा तो इज्जत ले लेता है। आई है लड़की देखे तो फिर? हाथ मसला ही आई है। फिर कहे दिन कि कैसे देखे रहे? हम ना कहा। ना कहा, जा ठीक बाटे। का भैया, लड़की पास भाई? हाँ भैया, लड़की पास बाटे है। हाँ। हाँ। ठीक लगी लड़की है हाँ, ना? लड़की ठीक बाटे है, चलता ही घरे। हाँ। तो समझब तो बताओ। अरे जमा ता लड़कियन को हाँ, लड़की सब ठीक बाटे है। पूछा सब ना? हाँ, हाँ, सब पूछ लिए ही। अब घरे समझ ले, अब गौर घरे कहे न है, सब राय मिल जाए तो ओकर हिसाब से बताओ। चला ठीक बा, पास होई तो हम न हो। अब बाबू के पसंद बा तो हमहू के पसंद बा। तो मतलब बबुए ही मालिक है। हाँ, बाबू मालिक है, जब तक जिंदा रहे, मर जाए के बाद हम मालिक हैं। अच्छा, अच्छा, मतलब आशा देखा था हमारे इसे। ना है, इसे कहा था। अच्छा, ना, हमको आशा देखा था। चला ठीक है, जाए समझ ले जाए घर परिवार में, तो बताओ जाए भाई, अगर पास हुई तो जना लेन देन वाली हमारे पास बात हो। भाई, लेन देन तो जना समझे नहीं है, तबे आई है भाई। हाँ भाई, तोहार हैसियत तो जनते ही हाँ, तबे हाँ। आई। चला ठीक बा। हाँ। चला फिर उठा। चली बाबू। हाँ, चला बेटा। चला। चला, उठो, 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 उठो। अब, अब इनका हम मिलाई लावा, उठा, एकरे बाद जा। अरे, ये आवाज नहीं। हाँ, अच्छा। का हो? का भाव समझ? अरे भाई, उठे तन मनाई, बैठे, बैठे। हाँ। अरे यार, क्या बात है, इज्जतिया ले लेते हैं। इज्जतिया ना लेते हैं बेटवा। उठे, बैठे, बैठे झुझुनी चढ़ी गई। बता जल्दी है भाई। अच्छा। ठीक बा? ठीक, ठीक, ठीक। जा, चला जाइए, तो दिन पकड़ा।